आ गएन ससुरार, लेकिन ससुरार हमार बहुत दूर है। का बताई, ससुर हमार रोज फोन करत रहे कि ससुरार नहीं आवत, ले आ गएन, देखे कतनी इज्जत करे हैं। अगर तनिको हमार इज्जत करी ना, तो देख लो ससुर को, साले के अपने कतना हड़कई देन, रोज फोन करत हैं, आवत नहीं आवत, देखी कतनी इज्जत कैले हैं हमार। अरे भाईजान आइगे, भाईजान। भाईजान आइगे, भाईजान आइगे, तनकी अक्किल है कि नहीं तुमका? सलाम दुआ करी हो कि नहीं? लौकी तना खाली तुम बाढ़ गए हो, अक्किल तुमरे घुटनन में है अभी। ले साइकिल ले, वैसे खड़ी करो। आइगे साइकिल खटारा लेके, जैसा चिल्ला रहे जैसा कि हेलीकॉप्टर से आए, बहुत बड़। आओ भाईजान, बैठा हुआ है। यू का डारे हो हमरे खातिर बैठे खरकट्टा, कतनी गंदगी है, का हम बताए। इ पर चदरा डार देती हुआ है, लगा सोफा बैठा रहे, वाह भाईजान बैठा हुआ है। कहाँ है तुम्हारा बाप? घर में है यार, बुला के लेके आ रहे ना भाई, बस रुको। जल्दी बुला के लाओ। तनकी इज्जत हमारे ससुराल में यहाँ नहीं है, खाली फोन कइ देते हैं, "आ जाओ, आ जाओ, आ जाओ।" लेकिन कोई साला घर पर नहीं मिला है हमका। आवे दो ससुर कहाँ, इनका समझा दे, हमार और दमादन में यहाँ गिनती नहीं कइ लिया है। अगर तनकी हमरे इज्जत में कमी होइ गई, तो इनका ऐसे झारब वो ससुर के यहाँ कि जिंदगी भर याद रखिहैं। अब्बा, ओ अब्बा, का बे, वही आइगे। को आए गवा? वह लड़ाकू भाईजान। अरे बाप रे, वो आए गवा? हाँ। अरे तो ओका बैठा बैठा कहाँ चल गए? जल्दी इंतजाम करो ना, वो बहन देखो झगड़ा करे लागी। अरे अउते आवत हमका तुरंत झार दीने, चिल्लाए लागे हैं अउते आवत। अच्छा ठीक है, तू कुछ ना बोले उनसे, ठीक है? तुम्हरे भाईजान आए। भाईजान है तो का ऐसे कोई गरियावत है? अउते आवत कौनो दिन इनका देख लो, इनका हाथ छूट जाई हमारे इनके ऊपर। अरे पागल है का? चल चल जल्दी। हाँ चल। ये सबको चले गए, 1 घंटा हुई गए बुलावे भेजे न, अभी तक पहुँचे नहीं हैं। ये का इज्जत हमारे ससुराल में है? बताओ, चदरा अभी तक पहुँचा नहीं है कि डार दे चदरा। इधर बैठ है भाईजान, आओ जल्दी आओ। कहाँ रह गए रहा है? अरे अब्बा के बुलावे गए रहा। का हाल भैया? बढ़िया, अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। और भैया सब ठीक है घर पर? हाँ, घर पर तो सब ठीक है, हमारे पीछे पड़े रहो, आवत नहीं हो, आवत नहीं हो। तो तुम काहे से आए भैया? यू दे इनका हवाई जहाज खड़ा है, देखो। अरे चुप्पे रहो ना, तुमका मार मारे भले तो इनका यार समझा लो, बे सब बहुत खराब हो जाए। देखो ना, बताए दिमाग खराब है हमरा। जब कबहू देहो ना दहेजे में, यहाँ केहन बुलेट दे दो, देहो ना, साइकिल से आए हैं ना, थक गए ना, तनी तेज घाम होते है। अरे भैया चुप है, तुम इकी बातन मना पाया करो, बौखल है यू लौंडा। अरे। तो पानी वानी पूछी हो कि नहीं पूछी हो, यो बताओ। जा दौड़ के नाश्ता पानी ला जल्दी। अरे का हम बताई, सुन लियो, हाँ, इज्जत ही घर में तनिको हमार है नहीं, हम आइब नहीं। अरे ऐसा नहीं है भैया। है नहीं का, इस साल में एक दिन, एक दिन वह हम इज्जत नहीं। बताओ, 1 घंटा हुई गए तब तुम पहुँचे हो। बताओ, हमका आइर गए रहन, का दुआरे बैठार दे हो पलंग डारी के। तुम परेशान ना हो भैया, हम तनी काम में बिजी रहन तो हमका पता चला कि तुम आए हो तो फटाक से देखो सब काम छोड़ के आए। तुम्हार लौंडा महा बौखल है, बताओ, पलंग डारी तरह हमरे खातिर, अरे कुर्सी मंगवा लेती हूँ हमरे खातिर बैठे खातिर। अरे अब हम कुर्सी का इंतजाम देखो करें, उनके मोहल्ले में यहाँ देखी तो कोई हुआँ कुर्सी मंगवा रहे हैं, नहीं घर में ना, अब हम मंगवा रहे हैं। ले भैया नाश्ता करो। लेओ, लेओ, लेओ भैया, लेओ नाश्ता लेओ करो। तनी दालमोट चबाओ, पानी पियो, तनी गला तर करो। यू आजकल क्या नाश्ता यू चलत है बताओ? आजकल के नाश्ता क्या दौर है कि बढ़िया छेना हो, चाहे ठंडा हो, चाहे कोल्ड ड्रिंक, रसगुल्ला, का बताइए, दालमोट आ जात हो। अरे भैया, जौन हियाँ मिलत है गाँव में, वह तो देबे। अब हमका पता जब हम फोन कइके आ रहन के हम आ रहन, तब तो कुछ मंगा लेते हो। फोन तो तुम रोज करत हो, आ रहन, आ रहन, अब कहूँ आज टपक परे हो तुम इधर। लेओ भैया, लेओ, खाए लेओ, गुस्सा हो ना। लेओ, लेओ, कुल्ला करो दे। लेओ, कुल्ला कर ले भैया, कर ले भैया। बहुत बढ़िया। ये गरम पानी है का? बहुत बढ़िया, लेके आओ दे फ्रिज से पानी, ये लेके आओ दे, हटो। अरे। का हम बताई, का हम बताई, तो 10 रुपये के पान खराब करवा दे हो, ये गरम पानी दे हो। लो भैया, तनी चबाए लो, पानी पी लो, फिर अबहिन देखो ठंडा पानी मंगवा रहे हैं। उनके वहाँ फ्रिज में बोतल लगाए रहन, पता नहीं देखी लाइट वाइट आई हुई है तो ठंडा हो जाए तो देखो मांग रहे हैं। ये दालमोट है का हम बताए? खा लो, खा लो। लाओ दालमोटे मिल के कहो खाए ले, इतना कहो गुस्सा ही तो नहीं और ससुराल वाले के ऊपर तो ये दालमोटो ने पिछली बार आ रहे हैं तो भुने चबेना साले खवा रही ना है। अब किलो कहो दालमोटे मंगा ली, इतना गुस्सा आ रहन तब मंगाई दालमोट। लाओ खाए ले। काय करे नहीं, हर भुगती नहीं, हर यू नाश्ता है। अरे भैया, जौन रहा तौन कराए देना बहन, देखो मंगवाए देबे ना। मंगवाए, अब का दे, हाँ, तनकी इज्जत हमारी ससुरारी में नहीं है, बताओ। इधर पलंग है ना यार, चदरा वो अभी तक नहीं है जो डाल दे। और बताओ, इतनी गर्मी हो रही, लू धूप में चल के आए, अरे पंखा ही लगवाए देती हूँ। अरे लो भैया, हम तनी पंखा हाथ अरे इसे ना हाँको, जानी तुम बहुत इज्जत करते हो, जब आ जाओ तब सामने यूं करे लगा, तो अभी घर में नहीं कहो कि घर ही चलो। अब जा रहे हैं, नहीं बहन, नहीं करे ससुराल का। अरे तुम बताए। परेशान काहे हो तुम, बिना मतलब गुस्सा लागत हो। अब देखो कुर्सी उर्सी सब इंतजाम करन, अब आए हो तो फटाफट का कुर्सी के इंतजाम करे लागी। तुम बैठो, अब देखो इंतजाम सारा भवा जा रहा और का। नहीं, लाखन रुपए कुर्सी होती हैं, आई जाओ, अब हम अइबे न कभी घर में, इज्जत हमार तनकी होता है नहीं, हम चल रहे हैं। अरे बैठो भैया, तुम कहाँ अरे बैठे में का दे, आओ तो मार दे होती, देखी कतनी इज्जत होते, हमारी ये साले की इज्जत होती, जा रहे ना भाई, बहन नहीं करे। अरे तुम नहीं, हटो। बात सुनो तनी। बात हुआ का सुने, सारा इज्जत वैसे कही दे हो। अरे तुम बैठो बहन, तुम सब इंतजाम करवाए रहे हैं, कुर्सी उर्सी डरवाए रहे हैं, तुम परेशान, ठंडा पानी पिए। इधर कुर्सी रहा है तो वो डरवाए ना, ठंडा पानी पिए हो। जब सब होइगा काम तो का करियो, हटो हम जाइते। अरे साइकिल तुम सबके कहत रहो ससुराल वाली वीडियो बहुत पसंद आए रही, हाँ। ठीक? तो हम कहेन बढ़िया बनावा जाए, अगर यह वीडियो लोगन का पसंद आई, हाँ। और कमेंट वमेंट करिहैं बढ़िया अच्छे से ने, तो एका नेक्स्ट पार्ट बनावा पर व्यूज आई हैं, तो एका दूसरा पार्ट जल्दी बना चुके हैं, जानो, वो कंप्लीट है, ओका तुरंते रिलीज कर देबे, ठीक है? हाँ, ये वीडियो अगर तनिको पसंद आए तो कमेंट करके बताओ। इका दूसरा पार्ट जो है बन चुका है, जैसे इका देखियो मजा आ जाए, दूसरा आ जाए आपके पास। और जो कोई भैया ज्यादा से ज्यादा शेयर करो। और जो कोई भैया यूट्यूब पर वीडियो देख रहे हो, कमेंट करा करो यूट्यूबो वाले भैया, ठीक है? लोग कहते लागत कि हमरा कमेंट नहीं पढ़त, कमेंट सबके पढ़ी थी यार, ऐसा नहीं है। देख लो। हैं? अब कमेंट पढ़े में का हो जाते कि वीडियो लंबी हो जाती, इसलिए वीडियो कमेंट कम कर दे हैं, फिर लोग बोर होए लगे तो छोड़ देते हैं। तो भैया ज्यादा से ज्यादा लाइक करो, शेयर करो, कमेंट करो बढ़िया से बढ़िया, ठीक? और ताकि इका अगला पार्ट जल्दी से आ जाए, ठीक है भैया? अगर यूट्यूब चैनल पर सब्सक्राइब नहीं और करा तो फॉलो जरूर कर लो, शेयर कर लो। हाँ, सब्सक्राइब जरूर बोल दो भैया, कर लें, ठीक?